जौन डंडिया छीले वाली मशीनिया तो छील ले तू कहीं नहीं। आपन छील ले। हम ई कुल ना कराई। ठीक है। का माई? अरे बिट्टी, हम तो उसका नाम तो ले लेते हैं। माई, रसिया बहुत मोट बा। अरे बिट्टी, तोर मम्मी ना देखात है, जल्दी जल्दी बनाओ। का रंगोली सजाए में से? तो का निकाल जात, रंगोली निकाल जात ना। मतलब पकड़ाए छटक जाए ना। अरे नहीं निकाल, बनाबू, हरियल बनाबू, मक्खीदार बनाबू है, तो तोरे खूब नीक लागे। ई रात अरे माई। बिट्टी, पाछे से खड़े होके बनवा, आगे से ना बने जाता है। तो कैसे तो खाए तो पूरा छुला जाए। अरे हम दिखावत है ना। हाँ, बहुत घूंघर बा माई, दिखात ना आई जा। अरे जल्दी कर तू, माता मम्मी आ जाए तो। अरे अखिया जिन निकाल दे। अखिया जाम बा माई, तो करिया हो जाऊ। अरे, अरे बाप रे बाप। माई, एको बरवई नाहीं चलता। अरे, तू रगड़ देत हऊ काहे इतना? तो करके, करके मोटके से देखी के अच्छा लागत ना। अरे बिटिया, अरे राम हो राम, बूढ़ा बुढ़ाई ना जवानी चढ़ी बा। ए, देखा, हमारा दादी, हमारे माई ज्यादा कुछ बोलू का बोलत है ता? पार्लर में आ जाओ, कहाँ आ जाओ? अपने दुआरे है हम। अरे बूढ़ा के हाउ, जौन डंडिया छीले वाली मशीनिया तो छील ले तू कहीं नहीं। आपन छील ले। हम ई कुल ना कराई। अरे पहले जा तू, हमार बना, बना के जैसे कैसे मम्मा, कुछ ज्यादा शौकीन रहू का जवनिया में? जवानी में बहुत शौकीन रहे, अब बुढ़ाई गए। बूढ़ा काहे के अपने पतोहिया के ना करे दे तू? पतोहिया तो हमार रोज जात है वहाँ, कुर्सिया करावे जात है। हाँ। Beauty parlour. नहीं। अरे खटिया वाली रस्सी से पारो, दत्तर, दत्तर पार दी। दत्तर बुढ़िया ने के। का भा? गजब के फैशन बा। का भा? माई बुढ़िया। ए, अम्मा उनके साथ कराइलू। अरे बाबा, तू जा तू बहनी, कहाँ तू माई, तू बुढ़िया हो, तनका माइयो बुढ़िया होइए ना। ए अम्मा, हम तो कहते पूरे मुड़वा से एक टकला छुलाई है, बड़ा अच्छा लागे। अरे बिट्टी बस करिए, तो लाल होइ गया हमार। फिर अबे माई भोभावो करे। अरे बहनी तू हमार उठा सकता है। हे अम्मा, रुका, रुका, पतोहिया के रची बोलाई तू रे। नहीं, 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 नहीं। हाँ, नहीं बेटी, जिन बोलाई है। वो गाने ब्यूटी पार्लर में ठीक बा, अम्मा ना बुलाओ, बाकी ओकरे लिए हमारे काम करे के पड़ी। का हो? ए बिट्टी, तू जा। पकड़े जाई। भेजे अम्मा से कुछ पर्सनल बात करे। नहीं, ना, वो कहीं नहीं जाई है, तू बतावा। बिट्टी देखत है तो मम्मी नहीं आवे पावे। हाँ माई, हम देखत है। भेजे ना। नहीं, तू बतावा ना। का जानत हो अम्मा हो? हाँ। हम कौन काम से तोहरे लगी आए हैं? हाँ। जानत हो? हाँ, बोला हाली हाली। हमरे तुम्हारे रिश्तेदार आए हैं। हाँ। और भटवा दो चार ठे दई दे तू। हे माई हो, हाँ। एक एक को भाटा दूँ मैं। न देबू ने, ताकि तोर मम्मी बताऊ। जा बताई दे। नहीं, नहीं, ऐसी मना माई, अरे सुनो, सुनो, कुनरू मांगी में कह दे है, और का, मैं प्याज मांगी इतना रे, तई दे, पहले पकौड़ी दे, रखो, पकौड़ी ना दी। जा, ये तू बताओ के, जा, जा, बेटा, ठीक कर ले, पकौड़ी। हाँ, ये माई, तुम्हारे मम्मी जरा चुका। हाँ, बिटिया। ये अम्मा, जराओ मत करा। हमरे इज्जत की बात बा, रिश्तेदार आए हैं। हाँ, मत बोला जी, तू जा। तू दूध खाबू, चाट तोड़ ले, देख लू। रख लेबू। ले तू पूरा खत्म। अम्मा तीन ठे। जा, चार ठे तोड़ ले, जा। ओकर दुगना कइ लिया बा, चले। नाही, ओमन बा नाही। तीन ठे पेड़वे बा खाली। कैसे अम्मा, बता, बड़ा निक लागत। जा तोड़, हमार मम्मी आए ना, उ खपचू दे। कैसे खपचिए तोहरे मम्मी? तोहरे मम्मी के जांगर चढ़ी गया का? तो बताऊ मत, हमार माई का है। हे भगवान, एक दाईं कचार के ना रहे, गिर गया, दोबारा हम ई कचारे पड़ा कपड़ा को। एक काम करी, का बा छोटका? का दीदी? अरे बड़ा दिन के बाद देखा था, वो कहाँ जात हो? अब दीदी हमसे बोलिया ही ना निकलता। काहे हो? कुछ अटका बा का? अटका ना है, वो जवन देख लिए ना, जियरा ही ना निकल जाए हमार। का देख लू है? अरे का बताई? का भा? तो तू कहाँ से बनवावत हू एब्रो? हम तो मछली शहर बनवाई है। काहे के का भवा? कुछ बात बा का रे? अच्छा ही बा। तू यहाँ, तू मछली शहर एब्रो बनवावे? हाँ। और बूढ़ा तोहर घरे बनवावे। हमार बूढ़ा? अरे का जाना तू? चुप रहा छोटका, बहुत तू बोलू। तहार बिटिया लिपस्टिक लगावता, मेकअप करता, यही कुल निकलावता। अब बूढ़ा जवानी चढ़ी बाटे, कुल लगवतो है इनका। चुप रहा, सपने में देखे हो वो अपना बूढ़ा का बतावत है, हमरे बूढ़ा का, हमार बूढ़ा ऐसा ना है, समझो। हमार बियाह हो गया, तवन तो कबो गोड़े में रगड़े नहीं लगा, ना बता। लिपस्टिक लगावत है। वही है घर के। हाँ। अच्छा घर कुछ है। हमार बूढ़ा? हाँ। जा तू। का बूढ़ा, का बिगड़ा चला, बा? चला हमार बूढ़ा, चली देखी, एब्रो करा सही, अब चला। देखिए, हमरे घरे रिश्तेदार हैं, जाए जल्दी से। तोहरे अगर झूठ बात निकला छोटका, तो हमसे बुरा के होए ना। तो हमरे घर आए दे। समझ लो, हमसे कह दू ना, गौर के उस कहूँ चीन के अंकर बूढ़ा लाली लिपस्टिक लगावत है। जा पहले देखा ता। अरे हम जात ही, लेकिन अब भाई हम अगर हमार बूढ़ा अगर तहार बात गलत निकल जाए, तो तोहरे घरे में आवत है। हाँ, ठीक बा। चल, अब सास को तो सब निपटे, हम चली बैगन आपन तोड़ी। हाँ। जानत है, हम अपनी मम्मी लगावत है। हाँ। ये चुराई दे रहे थे, ये लगी। अरे बिट्टी, हमने बदे से अरे, पोजिशन चुराए है। अरे बिटिया, हेकर ना लगाऊ बा। देख माई, अच्छा लागे। नहीं बिट्टी, ओका जिन दू। देखा, अच्छा लागे। गन्हात रही है। अरे माई, वहाँ का तो तू बोल रहा है। अरे गन्हात रही है। तनी इहो लगाई दे, ई कैसे चुअत, माई देख, माई देख, कैसे चुआवत है इसे, इसे। अरे बिटिया, ई गन्हात रही है, हमें भी लगाए। इन्हें धर दे माई। पता नहीं गन्हात। तनी सा माई पसंद है। गन्हात बिटिया। ए माई, हे लगाई दी, अच्छी लगी है। ओ माई, हे लगाई ले। अरे नाही बिटिया, गन्हात। अरे मोरी माई हो, ई का करत जात हौ तू सभी? कहो हे बूढ़ा, तोहरे बुढ़ाई दइया जवानी चढ़ी बाटे। जवानी ना चढ़ी है दुलहिन। अरे मोरी माई, उनका पता सही कहा था अरे ही। माँ, बतिया सुना। ई बताए सा। कौन बताए को हो दुलहिन? मटिक मटिक करत है, वो बताए, और के बताए? ला माई दाल देस ना। बैठी, वो आ रही भाटा आने जानो। भाटा आने आ रही। गई बा भाटा तोरे खेतवा में। अब तू का करो? अरे मोरी माई रे, ये बुढ़वा तो हर के कुल उड़ाई देस। एकदम चिक्कन कई देहेस, एक्का रोउआ, एक्का बरौनिया ही नाई। अरे राम भाई, बस। अरे मैं तो बहुत सुंदर लागत है। अरे बुढ़िया। करे हे हरामजादिया, कहीं बनाए का रे? गरियाव जिन, ये बताई नहीं बनाई है। और तो कह सकता हर बिटिया करत बा। हम ना बनाए। अरे मम्मी जान तो का कहीं चढ़ाए सा, गई अपने भाटा तोड़े खातिर, तोर मम्मी का आग लगा के भाटा तोड़ ले। अब कहो हे बूढ़ा, हम तोहरे चक्कर में पड़ी है कि का जरूरत रहा के के देखाबू इतना कुल कई के ब्रो बनवाए के? सबके देखाओ। हमें सब देखाबू। जब बियाहे शादी में करे समय रहा तब तो नहीं कि अब का ये ब्रो उठलाली लगावत है। ये देखते नहीं रहे। हाँ। देखा नहीं था, मन नहीं था। देखे देखे तोरा चक्सा लाग है। माई रे। हाँ, थे ना, माँ पता ये रखे हुए। अरे जा बूढ़ा, तो है गाँव देश में सब सुने काव कहे, तोहार बेटवा सुनी काव कही। हाँ, जैसे बताओ, बताओ ये। अरे हम ना बताए, जवन लंका डैनिया देख के गई, उ तो पूरा गाँव भर हल्ला करे ना। जा पहले अपन उनकर बुढ़िया पार्लर में बैठी बा, इहे कुल घरे के बेइज्जती करावा या। हट जा तू। अरे घरे के बेइज्जती करावत या। अरे जा, मैं पोछ ली। पहले तू बतावा, काहे मेकअप करवाऊ है? अरे तहार देख के करवाए। हमार देख करवा, हमार देख के तू का को करबो? अरे जौन जौन हम कहे तौन तौन तू करबो? नहीं, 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 नहीं। ये हम अपना बिटिया सार गई है। ये हरामजादिया कुल करत है। पहले अपन भाटा बचा, समझ में आई? जो देख भाटा खत्म करो है का? अरे तू जा, आखिर को मारे लागे का? हमके मारे। पुरवा ले बरौनी देखी तू कहाँ मुँह देखावे जा, तू जहाँ जहाँ जाबू सब थूक थूक के मुँह थूक दे तोहरे। ए बिट्टी, तो कहाँ गए माँ बरौनी? अरे कंडीशनर के महक कहाँ से आवता? कहाँ बा? वो लगाए बाटे। नहीं लगाए बा। देखा। हाँ, तो पाऊ कहाँ है कुल? अरे वो जो बताई ना, नहीं कुल ऐसे कल सुन के आए रही। अबे ना देश के मैया हम बतावत ही है। और 100 रुपये ले गई है। वही खेतवा करिया तो गई है। अरे जा देखा ना, मैं तोड़ ले जा। तोड़ी ले, तोहरे खावे चाहे बूढ़ पुरनिया हो, यहाँ बैठी हो चूल्हे में मेकअप करवावे, ने का बुझाई खेत कियारी देखी। बूढ़ा तू एकदम अत्याचार कर दे हो। माई रे, जान कितना सुंदर लागत है ना, मिर्ची लग गई। हाँ बेटी। मिर्ची लग गई तो जरा बूढ़ा जवान होता है। हाँ, तो जरी गई। हम जवान थोड़ा ना, हम बुढ़ी रहा भाई। चलो, तई उनके सब तो होके देखिए, तो जरी गई। भाई, हमें के दिन देखते हैं? हाँ, चल, मैं चला, चला। हम के फोन दिखाओ। चलो, देखो तो झगड़ा करत हैं। हाँ, चला, चला, हाँ, फोन देखी थे। मजा आ रहा, हम झगड़ा लगा। सास पतोह लगाए झगड़ा, आपन करें कलेस घरे में, फटाफट तोड़ ले। एक हमरे घरे में मेहमान। हे दगनी, वो एक भाटा तोड़ू मार, बताई खाई। माई हो दे रे। दगनी हो, तू जाए हमारे मम्मी को बताए दू। ए, ए, बाहर निकल, चल बाहर। अरे, ये मैं भटवा तोड़े दे। अरे, बाहर निकल। अरे, भटवा, हमारा पेट टूट जाएगा भाई। मामा तोड़ो कहाँ? पेट टूट जाए ना, जल्दी निकला। निकला था बेटी। अरे माँ बेटी, कितनी अच्छी है वो। कब से ऐसे बुढ़ाई दे, हमें ऐसे उठाओ बैठा ठीक रहे। अच्छा, देख, हमारे मम्मी से दाग दूध वाला कहा था, बुढ़ाना खाए बैठा हो। हाँ। ये बता, मार, मार, हमें मार। तो ये दाग दिए हैं। हम कब दागे? ना हम उनके तेल दागे, ना हल्दी दागे। मामा, सीधा तो आप फूट जाए हैं। और क्या मार दे? ए, का? ये ठूस देबे। ठूस दे, देखो, ए, ठूसा है। तोरे हैं। छोड़ मामा, नहीं, नहीं। अगर हमरे ऊपर हाथ उठाओ, ये बैगन ठूस ठूस मारब। मामा, हटा दे। तो निकल जो, जो। खा, खा, खा ले, खा ले। ए, निकल जाओ, कहाँ थे? निकल जाओ, निकल। नहीं, देख, कहीं हट पहले। हे अम्मा, हमार तहार ते, जब हम बियाह भय रहे, हमार तहार इतना मस्त रिश्ता रही, अब हम ना निभाबू का? माई, तू तीन कह रहा, चार ठो छोड़ा। अरे माँ, गुड़। रिश्ता निभा, निभा तो तू झगड़ा लगा दो, सासू पतोह में। वो तो हमार चलत दाम कुछ ना ले जा। अब भी ना हो। अबे हमारे मम्मी से बजनी हुई, रस्तों में खड़ी हैं। जा, जा, जा। जा, जा। तोड़ ले अम्मा। अरे वहाँ कुछ है, ये तोड़ देता है। तोड़ो, चली जा, खाते सो जा। अम्मा। तो तेरा माँ तोड़ना, तू जा, जा निकल आ। कम से कम दुई टाइम के तोड़ के हमरे के चल, रास्ता चल। नहीं आई है। सास खोजे मारुति तो हमरे में कहू, यहाँ सास पतोह में झगड़ा लड़ाई, तो तू कहू हमरे बैगन मसरे लगू। का भे दीदी? कहा चटनी का ना जाए ना। अम्मा पूछे? का अम्मा पूछू, अम्मा कहा कहीं हम ना चाहे, वही हमरे खेत में बैगन तो। अरे दीदी, अपने भतारे किरिया खाए कहा था, कहीं ना तोड़े। केकर कसम? अपने भतारे के। केकरे भतारे के? तोहरो के, हमरो के? हमरे के? तू अपने खा, हमरे खाबो, हम ऐसे घूर के मुंह में बता देत है। हाँ, हमरे भतारे के कसम, हम ना जाए तो। हम पूछे तोहरे साथ। अच्छा ठीक बा, जाई दे छोटका, कौनो बात नहीं। तोड़ लू, कौनो बात नहीं। जवन हमार बूढ़ा हे बनवाइन है और हे कुल लगवाइन है, गाँव भर दिन बताऊँ बड़ी बेइज्जती होए। सब कहे कि बुढ़िया कभौ नाई लगावत रही, अब ई कुल लगावे लग। उ जानतू ना, 60 साला होइ गई ना, और जैसा बुढ़ाते ना, वैसा उनकर पास क्रीमिया और नहीं आई है। एक जन माँ बिटिया हरामिया बाटे, इहे कुल घरा में से निकाल निकाल ले जा देत है, जानो? सही बड़ी दुष्ट बा। का हम चाहे जवन कही, तू मोटका बिटिया जिनका हमरे बिटिया के अच्छे से बोला कर। वो भैंसिया बहुत दुष्ट बा, हमार हथवा पकड़ के मसक दे, ठेल दे। अब देखा बहुत बोलू, अब दुष्ट हो भैंसिया जिनका हो बता देत है। अब सुना पहले, अब मेकअप अब भैंस गाय पाले हो तुम मेकअप का? सुना, अब जवन हो गई, अब बूढ़ा जवन हमार मेकअप करीन है, अब गाँव में केहू से कहू जी, अगर तू केहू से बताऊ, अगर हमरे बूढ़ा के बेइज्जती, हमार बेइज्जती भाई, ई समझ लू तू हमरे घरे से कबो कुछ पाबू ना, और ना अपने दुआर तोहे कबो चार बैगन, चार बैगन और ना बताओ। हाँ ठीक बा, जा तोड़ी ले, लेकिन आज के बाद ई कुल चीज केहू देखा छोटा केहू से कहा दिन। अब वो जान दो बूढ़ा जैसा बूढ़ा के ना दिमाग ये फेल होता है। हम रिश्तेदार ना आ रहे हैं, हमरे के यहाँ हमारा आदमी के माथे कुछ देते ना, सोचे दीदी इतने मांग ली, दीदी चलाई। कौनो बात ना, जा तोड़ ले। ना दीदी, इतना हो जाए तो हम देख, तो देखा तो है कि ये चलो ठीक बा, जा, लेकिन केहू बताओ। हाँ, अगर बताओ तब फिर समझे रहो। सारे खानदान को हो, हमार बेइज्जती ना होए का? हाँ, पता ना का चस्का लग, देखा तो यही उतरवाई दी है। पोल्यूशन लगवाई ली है, लिपस्टिक, चोंच लाल करवा। पता नहीं, हमरे पर तो ये बताऊ जी, जाम बैगना कुल तोड़ ले भले, लेकिन बताऊ जी। उहे जौन में कबो सोचत रही, पतोहिया जान जे, पतोहिया जान के, अब हम के उसका बेइज्जती हो जानू जा। अरे दीदी, एक के बतिये सुन, बड़ी हंसी आवता। का भवा? तोहार बेटी हो जानती है, ऐसे फंसा करत रही। हाँ, वो खटियो वाली मोटकी रसोइया से। हाँ? हाँ, और बुढ़ी बगल बता दे, आनंद लेत रही। अरे मोरी माई, तब उ चार लिए देखो बरोनिया नाई ना, बतावा क्यों देखे काव कहे जाए। कहाँ जाइए बूढ़ा? हंसी चिनुरावा जाए अब तू। हाँ दीदी, चल भाई। हाँ, जा। सब्जी बना, तू खियाओ। ये देश के माई हैं, छुछमाछर हैं, लंका डाइन है, मंथरा हैं। अब ई गाँव भर जाए पहटे, अरे उनकर बूढ़ा एबरो बनवाइन है, पोडिशनर लगवाइन, लाली लिपस्टिक लगवाइन। जब हमसे आए तुरंत नाई पचा बताई दिए, वो पूरा गाँव एक डंकोरा टाइम लगे का? अब पूरा गाँव जाए, जा बाहर खलो कहाँ।